या मटकी, मटकी रे, निकर घरा में से, देख तोरे खत्ती हम काव लाई वैलेंटाइन डे पे। देख, बहुत बड़ा गिफ्ट लइके आए हन तोका खत्ती। निकर घर में मइकी। अले ले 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 ले, अले ले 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 ले, लोहे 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 लोहे, आज से तू हमारे सोना बाबू हो। हाँ, आज से तू हमरे साथे रहबो, हम तहार मालिक होई, चिन्ह लियो हम्मे बकायदा, हम तहार मालिक होई। तू अब हमरे घरे रहबो, ई घर में रहबो तू अब, जान लियो तू। एक ठो हमरे मोटकी भैंस यस काव कही मेहरारू ही, वसे त पहिला मिल लियो, खास कई के उही खत्ती हम तुहे लइके आए हन। अब हम निडर होइ गए, निडर। अब बनवारी के दीदा में डर नाई रह गए, जौन हम तुहे लइके आए हन। अब मारे मोटका हम्मे, मारे हुए, तुरंत हम लोहाई दियबा, अन्नुए चिली हो उनके जतना चर्बी रही, जाने कि नाई। बहुत बर्दाश्त करेन अत्याचार, अब तो फलाने बर्दाश्त नाई करिहैं, यही नाते हम गिफ्ट दीथन अतना बड़ा। आवे वे, या मोटकी। हे भैया बाबू लोग, तोहरे सबसे तो हम पूछबे नाई करेन, ई बनरवा तोहरे सबके कैसन लाग? अच्छा लाग होए त कमेंट बॉक्स में जरूर बताई दिहो, हम तोहार रिप्लाई जरूर दिया भैया बाबू लोग। नीक बा ना हमार बनरवा, बड़ा सुन्नर गुअल मटुअल का बाय, माँ का थूथन लइके। हाँ, ई मोटकी कहाँ रह गई? घरा में की नाई निकरत ही? मोटकी रे, निकर घरा में से जल्दी से। आई था। और एक बात और जान लियो भैया बाबू लोग, जतना औलाद पाले में फायदा नाई है, उतना तो बानर पाले में बड़ा फायदा है। बताई का? देख जा, बताई दी था तहरे लोग का। अब हमही के देख लियो तहरे सब, केतना मार खात रहन, मेहरारू खात है, सुखे खात है, उ बुढ़वा खात है, जही देखो तही हम्मे हुरपिया चली आए। अब हुरपिया चाहे जतना औलाद से नाई हमरे डरइहैं ना, उतना तो हमरे ई बनरा से डरइहैं। यक्के दाई लोहाई तुरंत नोच काट के धई दिहैं। आवे, आवे, अब बाझे क्यों? अब बाझ के देखें। ई का लइके आए हो? ई का लइके आए हो तू चौका बेलन डे पे? ई है गिफ्ट लइके आए हो तू हम्मे खाती? बानर, हाँ? अरे दीदी, का लइके आए हो तू कत्ती जीजा? हाँ? अरे जीजा, तारा ऊपर बानर बैठा बा। अरे दादा रे दादा। हाँ, हाँ, अब बताओ दूनो जनी, करबू हमरे ऊपर जुलुम, हाँ? बर्तन मजवाइबू बनवारी सेठ से? बताओ पहले। लई आयन बानर अब। अब जैसे कुछु कहबू काम काज हमसे, या कौनो अत्याचार करबू, जैसे मरबू गरियाबू, तैसे नोच खाई ली तोहरन का। तोहरन का त अब मजा आई, अब हम बताइब अच्छा खूब। अरे झिनकनुआ बप्पा, ई काव कहत हव तू? कुछ भी बोले डारत हव अनाप शनाप। अरे तू कहाँ बर्तन वर्तन माजत हो, कहाँ हमरे सब तरफ पर जुलुम करा जात है? अरे हमार जनते हो मोटका शरीर बाटे, तर तबीयत खराब होइगा, एक आध जून माज लियो तो कौन बहुत बड़ा पहाड़ तूर दियो। जाओ, ई कुल बात नाई दिल पे लिया जात है, जानो? आओ, सोच विचार अच्छा रखो। जाओ, जाओ, कहूँ बनरा के कौनो जंगल अंगल में छोड़ आओ। ई कुल ना पालो, बानर वानर काट ली, तू ही का एक दिन काट ली, जानो? जा छोड़ आओ। हाँ जीजा, जाओ बनरा के छोड़ आओ कहूँ जंगल वंगल में, ना पालो बानर वानर, नहीं काट ली जीजा, तो हमरा तो बड़ा डर लागत है, बड़ा डर लागत है जीजा ई बनरा से। हाँ हो झिनकनुआ बप्पा, पालही क है ना, त दू चार ठो मुर्गी ले आओ, पाल के और बड़ा होई जइहैं, और जबा कई के खाए लिया जाई। ऊ फायदा है कि बानर पाले फायदा है? जाओ, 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 छोड़ आओ जंगलवा में, जाओ। ले, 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 मटकाओ, फुसलाओ ना। हम जानी था ती सिर्फ पेटवे के बारे में सोचा थी, लेकिन अब हम तहरे पेट के बारे में नाई सोचब, हम खुद के बारे में सोचब। ई बनवारी सेठ ना अब अपने बारे में सोचिहैं। ई बानर लाए हन अपने सेफ्टी के लिए, सेफ्टी के लिए। पेटवे रहि के का हुई जब इज्जतिये नाई है कौनो। अब हम्मे कुछ तू कहो, कहो, सढ़वाइन के सामने जौने पावत रही तौने कहि दियत रहिउ, उ सुखवा के सामने कुछ भी कहि दियत रहिउ, दहिजरक पुतवा गरियावत रहिउ, और जौन पावत रहिउ तौन कुकुरा उकुरा कहत रहिउ। निहारो, निहारो, निहार के देखो, अब देखो का करत है। वह झटवा जब पिछवान न पकड़ के लटक ली, जान रख्यो, पूरा तार चर्बी झार ली बानर। हाँ। ए दीदी, अब तो तोहार दाली ई घर में तो ना गल पाई, हमें तो इहे लागत है। अब जान जतना समय तक बिताई बनवारी जीजा के सथवा, अब हमें तो मुश्किल ही लागत है कि तू बिताए पाइबो, काहे कि तोहार जौन स्वभाव बा ना, तू अब तो भगवाने जानत बोलत हिउ म्याऊं म्याऊं कइ के। तू का जल्दी से भगाइत बियाह शादी कइ के, तू हमरे ओर नाई हिउ। नाही, हम तोहरे ही ओर हन दीदी। हाँ, तेरे दहिजरक पुतवा, लइ जात है ई बनरा के कि नाई? लइ जात है, जंगलवा में छोड़ के अइबे कि नाई अइबे, पहिले हमें बताओ। सोना बाबू, तनी हुरपियट लेव तो, फिर से एकर जबान खुलि गए। दहिजरक पुतवा हम्मे गरियाइसी। हुरपियट लो तो। अरे बाप रे बाप, ई तो दहिजरक पुतवा हाँ करत है। ए दीदी, अरे बाप रे, हमार हार्ट फेल हो जाई। अब हम का करी? अल्लाह, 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 अरे, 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 हमार परबतिया, का भा रे तोका? का भा? अरे दीदी, मनई के ऊपर बुलडोजर गिरी त मनई का हाल होई? उहे हाल होइ गा दीदी, तू हमरे ऊपर गिर गई दादा। कचिया चिया हमारे डरियाई गा। ए दादा, ए दादा, उठ जा, आधा परनवा बाकी बा। अरे जीजा, बचाई लियो हम्मे, बचाई लियो। उठ रे मोटकी सढ़वाइन के ऊपर आ, मार डरबे का सढ़वाइन का? हेलो दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा। और हाँ, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और